पुड़िया छानत छानत जर गई हमरा हाथ बलमुआ, लई चल तो गुजरात बलमुआ। पुड़िया छानत छानत जर गई हमरो हाथ बलमुआ, लई चल तो गुजरात बलमुआ। बर्तन माजत माजत घिस गई हमरो हाथ बलमुआ, लई चल तो गुजरात बलमुआ। बर्तन माजत माजत घिस गई हमरो हाथ बलमुआ, लई चल तो गुजरात बलमुआ। तोहरे अम्मा जी कई बोली लागे करेजवा म गोली, तोहरे अम्मा जी कई बोली लागे करेजवा म गोली। हमसे सहियो न जाई एक्कौ जून बलमुआ, लई चल तो गुजरात बलमुआ। हमसे सहियो न जाई एक्कौ दिन बलमुआ, लई चल तो गुजरात बलमुआ। चौका बर्तन करत करत घिस गई हमरो हाथ बलमुआ, लई चल तो गुजरात बलमुआ। चौका बर्तन करते करते घिस गई हमरो हाथ बलमुआ, लई चल तो गुजरात बलमुआ। अरे छोटकी, बहुत परेशान लागत हिस, का बात है? काहे इतना परेशान हिस? बहुत तोहर मनवा उदास है। का बड़की जीजी, जरे पाही नमक छिड़के, जब जनते ही बोलिहैं तब का करबो? अरे का भवा है? बूढ़ा कुछ लड़िन बोलिन ही, का बात? काहे इतना मुँह फुलाए बैठी हो? अरे बूढ़ा हमें का लड़िन बोलिन ही बड़की जीजी, जनते ही कि दोनों टाइम खाना बनाए पड़त है सैगर सैगर, यही के पाए गुस्सा लागत है और का, हाथ वाथ ही घिसा जात है काम करत करत। अरे बहिनी, त मैं अब का करबो, हमहू तो घरा नाय रहित है, खेते पाते रहित है, जानत है यही साइड निरौनी बैठौनी शुरू है खेते के काम, तो हमहू दिना भर खेत में बाझी रहित है, नहीं तो घरा रहत रहेन तो सब्जी मसाला कराई लेत रहेन, बर्तनवा मजाई लेत रहेन। अब बहिनी का करी, जब अकेले घर में रहत ही तो अकेले तो करही परी, जब हम घर ही नाय रहित तब केहकर अभिसका करब? बूढ़ा तोहे चौका बर्तन कई के थोड़े दिए कि तू बनाए खवावो। तब बड़की जीजी का करे आई ही पूछे? अरे संझा सुबेर तो घरा रहत ही, संझा सुबेर चाहो तो कुछ कराए दियो, लेकिन कुछ नहीं करावत ही। सब हमरे मुड़े माथे सौंपे रहत ही। हम लागत है कि मशीन हुई, दिना भर करा करे थे, संझा सुबेर सबका बनाए बनाए खवाई, दिन भर चौका बर्तन कपड़ा लत्ता गोबर पानी सब हमरे जिम्मेदारी सौंपे रहत ही सबे। हम रिमोट मशीन हुई, दबाई दो चला करे दिन भर। हमें हारा थका तो लगता ही नाहीं है, का करे? अरे बहिनी, अब छुट्टी होई गवा है, अब निराय बैठाए गवा, अब घरे रहा जाई, आराम से बनावा खावा जाई, परेशान ना हुआ। अरे छुट्टी का मिली बड़की जिज्जी, आई गवा सावन, बूढ़ा अपने बिटियन के ससुराल फोन करत ही, "आओ बहिनी आओ, गुड़िया नकचान है, आओ बहिनी।" अरे अभी पंचमी 10 रोज है, लेकिन ई आज ही से सबका नेवता दिहा ही, "आओ बहिनी आओ, पंचमी नकचाए गा, आओ बहिनी।" इनके बिटिया आए के बैठी हैं सब जनी, बनाए बनाए के यहजन वहजन खवाओ सबका। हाँ छोटकी, सही कहा थे। अरे का करे बूढ़ा ही, बूढ़ा के तो पाँच छह ठो बिटिया ही, और सब बिटिये आई जात ही। जैसे बूढ़ा फोन करी तैसे इनके सब बिटिये आ जाई। त्योहार के 10 दिन पहिले से शुरू हो जाई जुटे कहीं है, और एक महीना रही है, जाए के नाव न ले हैं, जीव कचाई जी बनावत खवावत ही मई है। ऐसन कर छोटकी, अब तो आएगा सावन, गुड़िया नकचात, हमहू सभे चली अपने नैहरे। चलो बूढ़ा सेनी कौनो बहाना करा जाए, हमहू सभे चला जाए नैहरे। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा पठइबे करी ना करिहैं तब का? अब हमरे नैहरे ना पंचमी के बहुत नीक मेला लागत है। वही मेला में सब चीज बिकात है, इतना नीक नीक बिकात है कि का कहे, अब हमें जाए बदे न होई। अरे काहे ना जाए पइबो, जाए पइबो। अरे हमहू तुहू चले के होई, तोहरे नैहरे नीक मेला लागत है तो हमहू चलबे और पैसा ले चलबे, हमहू सब सामान हुआं खरीद लेबे। या देखो बहिनी, दोनों जनी सलाह किहे ही नैहरे जाए। अब हम कहूँ न जाबे, हमहू जाबे पंचमी नैहरे। ई ना सोचे कि ये दू जनी निकल जाइए, हम बूढ़े बिटिन के बनाए बनाए खवाए। भले कहूँ चली आए, दोनों जनी बतुआते सुन ले हम। अब्बे तो ये सब प्लान बनाए चली गई हैं, और हम रह जाब अकेले। तब हम चली बटले बटला, हजन हजन बनाए बनाए सबका खवाई, हमहू भाग जाब नैहरे, ना रहब हियाँ। अरे तब बड़की जिज्जी, कवन मेर चलबा? बूढ़ा कैसे पठइहैं? बूढ़ा सनी कहबो तैसे बूढ़ा धाई खाई लिया है। कहिहैं हमार बिटिया आवत ही तब तू जात ही नैहरे, जाए ना दिहैं बड़की जिज्जी, कैसे चला जाई? अरे बहिनी छोटका, तू परेशान ना हुआ, चलो बूढ़ा सनी कौनो बन रिक्वेस्ट करा जाई, चलो उनके गोड़ हाथ दबोचा जाई, आराम से नी तेल वेल लगावा जाई अपन, तो बढ़िया से नी सेवा करा जाए। बस आराम से कहा जाए, बस हमें सबका पठाई दिए, चला जाए। अब गुड़िया होइ जाई, रक्षाबंधन होइ जाई, तब आवे क होई, तौले भले बूढ़ा बिटिया चली जइहीं अपने घरे, तब हमें सब अकेले रहा जाए, बढ़िया से सोढ़ा बनावा खावा जाए, बढ़िया पकौड़ी बनाए बनाए खावा जाए। हाँ, ये भीड़ भड़क्का में कुछ मन नहीं कहीं बनावे, जियरा का चाहिए बनावे का। अरे बहिनी, हमार नंदिया आवत ही ना, तो कुल लड़कवन का बटोर लेके आवत ही, जीव का चाहे बनावत खवावत, परसत खवावत। और उनके लड़के इतना भुक्खड़, इतना भुक्खड़ ना कि हमार तो बर्तनवे माजत माजत जियरा का जाते, दिन भर कुल खाए खाए बहावत हैं, दिन भर यहाँ वहाँ छितरावत हैं। का करबे करे बहिनी, अस लड़किया तो हमरे सबके नाय रहे। अब वही लड़किया तो बहिनी बहुत खवैया, जान पता कि अपने घरे कबो आँखी देखिया नाय है। बड़की जिज्जी, तुहैं कहाँ ज्यादा परेशानिया परत है? परेशानिया तो कुल हमहिन का परत है। तू तो चली जाती हो खेते, हाली अउतई नाई हो, और दिना भर हमहिन बनाई, खवाई, माजी, सैती, कपड़ा लत्ता, दुनिया काम हमें। और वही लड़के यही मेर का दलिद्दर हैं। अरे कौनो कहे मैगी बनाओ, कौनो कहे पास्ता बनाओ, कौनो कहे मैक्रोनी बनाओ, और कौनो कहे हमें दूध दियो पी, कौनो कहे हमें चाय दियो। हमार तो जियरा कचाए जाते बहिनी, सही बताइत हन। हम यही से नहीं मना कहते कि भाग जाई अपने घरे नैहरे, तो नीक रहे। जब इनके बिटिया बूढ़ा का चली जइहैं अपने घरे, तब्बे हम आइबे। हाँ, इनके बिटिया आए जइहैं तो आज जाए के यहाँ जल्दी नाव ना लेहैं। मनई कहत है कि नैहरे चलो, रात दुई रात में भाग आओ। और इनके बिटिया अइहैं तब अखेड़ा डाइल है, 6 महीना टिक जइहैं, जाए के नाव ना लेहैं बूढ़ा का। आई बुढ़ंची, बुढ़ंची सब बिटियन के बटोर ले आई अपने लगे। अरे बहिनी, दोनों जनी का सलाह किया हो? तनी हमहू बताई दियो। आई गई ललका बहिनी, आओ बैठो, तोहरे कमी रहा बहिनी, आओ। तू चुगलखोर ज्यादा ही ना, यही तोहार कमी रहा। यहरिया सुन लेबो, जाबो तुरंते बूढ़ा से चुगलिया खाए लेबो। नाही बड़की जिज्जी, चुगली काहे खावे? चुगली हम ना खाइत हन। हाँ, ना खात ही ललका बहिनी, केतना झूठ बोलत ही। वही दिना हमीन कहे ना कि बूढ़ा के काम रुआए रहती, अब वही तुरंते बूढ़ा से नहीं बताए रही, कहिन कि तुहें छोटका कहती कि एक काम बूढ़ा रुआए रही, हमार दिमाग खराब रहत है। केतना चुगलही हो, कहती ना चुगली करी थन। अरे बहिनी, तो वो सास हुए, अब हमरे मुँहा पर उनके बुरैया करबो तो हमरे कैसे बर्दाश्त होई? तब तो कहाई पड़ी। तब बहिनी बूढ़े बतिया यहू होत है। अब जैसे सुनबो, जैसे जाबो बूढ़े से चुगली खाबो, तैसे हम सबका तो कटही कुकुरी गड्ढा खाए लिए हैं। तो इससे बढ़िया तू सुनबे ना करो, चले जाओ अपन अंते। हमरे सब बोल बतुआए लिए, हमरे सब चुगली नाहीं करते। और तू बड़ी चुगलही हो, तू ना आओ सुनाई। अरे हे बड़की जिज्जी, सुनई बाकी नाई है, हम सुनियन। जौन तोहरे दू जनी बतुआनी, हम सब सुनियन। नंदियन के खूब बुराई करत ही, हम सब सुनी थन, कब्बे से नाई यही खड़ी थन। तोहरे दू जनी बतुआए बाजी कुछ देखते नाई हो। अतना नंदियन के भाईनवन के बुराई करी, हम सब सुनन है। जाई थन बूढ़ा सनी कहाए। अरे बहिनी ललका, अरे देखो बूढ़ा से कहेउ ना बहिनी, नहीं हमार सबके घरा से निकासी होइ जाई, एक्को मिनट बुढ़िया रहाई ना दी। बहिनी सुनियो तो सुनियो, कौनो बात ना है, बैठो सुन ले और ठीक है, लेकिन बूढ़ा से ना कहे हमार बहिनी, तू हो हमार देवरान कहाओ तोहार पौआ पकड़ ले, लेकिन बूढ़ा से ना कहे, बूढ़ा अब्बे जान पइहैं तो हमार सबके पानी पियब दुश्वार कइ दिहैं। हाँ बहिनी ललका सही कहत हो। अरे ना बतायो बूढ़ा से, नंदियो से ना बतायो, नहीं तो हमरे कलू पापा लगा फोन कइ दिहैं, परदेस हमार कलू पापा है ना, और हुआँ ऐसे भागत भागत अइहैं, हमें वो मार मरिहैं ना कि वलार दिहैं मारत मारत, बेहोश कइ दिहैं मारत मारत, बहुत मारत हैं कलू पापा हमरे। देखो बहिनी जाए बूढ़ा से ना बतायो दादा, हाथ जोरी बहिनी, तोहरे पौआ पारी बहिनी, ना कहो, ना जानत रहन तो पिछवा खड़ी सुनत ही नहीं, ना बतुआतेन। अरे दखिनहा बहिनी, ई बतावा, बिलार के पेट में कब्बो घिउ पचत है? तो हम जब चुगलही हनी, हमरे जान दे कि हम कोई से कोनो बात ना बताए दी तो हमार पेट फूली आवत है। तो हमरे बिना बताए अब्बे गैस बनाए ली, पेट फूली आई। मान लियो हम यह दुनिया ना बताए तो सजा अगर में हमें बताए पड़ी। और जो ना बताइबे ना तो हमें डॉक्टर से जाए पड़ी। अतना कस के हमार पेट फूली, हमें बताए जरूरी है। अरे का सुने ना जाए थे बूढ़ा से नंदियो से बताए देवे, तब्बे हमरे दिल में संतुष्टि मिली। अरे बहिनी छोटकी, कौनो प्लान कर रे। हाय रे हमार मैया, ललकी जाई अब्बे बूढ़ा से बताए दी तो हमार सबके रहब दुश्वार हो जाए। अरे बुढ़िया पनिया पियब दुश्वार कइ दिए अब्बे। अरे बड़की जिज्जी, अब का होई? हमरे तो दादा करेजवा धकर धकर होत है, जान पड़त है कि हमरे हार्ट अटैक आई जे अब्बे मर जाबे। हाय रे हमार बहिनी, जा बड़की जिज्जी, तू कहाँ साइड फाड़ परी रहा, बतवाए लागियो। आ हम कुछो ना बतवाते ना, अपन चुप्पे बैठी रहते, जवन ठीक रहत। जाई थे बहिनी, बूढ़ा से नी, नंदियो से नी, कहबे कि देखो कैसे कैसे तोहार बुराई करत ही दू जनी मिलकर। बतावा बहिनी, जब बूढ़ा नंदियो ना छोड़ के भाग चल बहिनी, नहीं तो ऊ बूढ़ा अब्बे उठइहैं मुंगरा तो हमार सबके पिठिया सोझ कइ दिहैं। जात ही ललकी बतावे, बिना बताए एकर जियरा न मानी, एकर पेटवा सही फूली आवत है जो नाई बतावत ही तो। ई बड़ी चुंगलही ही, सुनबई नाई किहन, देखबई नाई किहन कि पिछवा खड़ी ही, कुल सुन लिहिस। हम सब जानी न पाएन। अब जैसे जाई बूढ़ा से बताई, तैसे बूढ़ा बे मुंगरवा लेके अइहैं, तो ऐसे बढ़िया भाग चलो, अपन दहिया पिटावे से बच जाओ। हाँ बड़की जिज्जी, चलो खिड़की के मोहरवा से बेगवा लेके चलो, हमरे नैहरे भाग चलो। अब हुएँ रहा जाई, रक्षाबंधन होइ जाई तब आवा जाई, और का। आवा जाई तो बूढ़ा दो चार गारी गरियाई दिहैं तो सही हो जाई, और का करा जाई, कम से कम मरवा से तो बच जावा जाई। हाँ चलो बहिनी चलो, हाली चलो। ई ललकी भतार काटी नहीं के, के जाने कहाँ से आई पहुँच गई रही। देखो भैया, डर कितना बड़ी चीज है, दोनों